अच्छा, मुझको भी समझ में आ गया है क्या है। का हुआ साहेब? बताई? हाँ। यह आदिवासी पत्थर औजार, एका औजार आदिवासी यूज करत है। मारे हैं एका का? हमहू के लागत बा। लेकिन साहेब, आदिवासी मारे होते तो उठाए ले जाते ना। साहेब, वहीं कहाँ चला गया? लहास नहीं है। गाड़ी काट भाई, काट, काट, काट। लहास यार, वहीं कहाँ चला गया? यार, साहेब, देखा इतना बड़ा चाकू कौन मारे यार? गटइये मारे, बिहू मारे बा। कुछ तो गड़बड़ है दया। मकल्ली, ए मकल्ली, तू हल्का गोली बनावे की तैयारी करत हो। गोली बनवाई के? हाँ। गोली खियउबा का एका? साहेब चेक करा, ई जैसे लागत चक्कू से मारा बा। मकल्ली? आय? यही का हुआ? मालिक चक्कर के मैटर है क्या? अरे साहेब, हाथे जिन छुए, निशान पड़ गया है। देखा ई, मतलब, मालिक चक्कर में मारा बा का? पता ना है साहेब। हमें तो लागत में मालिक चक्कर में मारा, नाम वाम लिखवाए बा। एक काम करी, आरी बगल हर बार देख जाए, कुछ कौनो सुराग मिले। मकल्ली। हाँ साहेब। तू चेक करा के 6 करोड़ त ना गायब बा? नाहीं साहेब, बा। बा? हाँ, 6 करोड़ सामान बा एक ही। 6 करोड़, तब तो यार अपना करोड़पति हो जाए। अरे साहेब, इहाँ पे जीव गवाता है, ओका का करबा लेके? साहेब, वो काम ना करे जौन बा, उठे ना उ। चलो ठीक है, मैं दया का बात सच मानता हूँ कि अब इसका क्या करें? रुक जो, देखो, ये अभी जिंदा हुआ कि मर गया? मर गया साहेब। मर गया। चेक करा यार। चूंटी लागत बा, चूंटी लागत बा साहेब, देखत है। हाँ हो, चूंटी लागत बा। अब दया, तुम ही कुछ कर सकते हो दया। हाँ। अब तुम ही कुछ कर सकते हो। साहेब, एक उठावा ले चला। अरे, पहले हर बार देख ले, कौनो सुराग मिले कुछ, हर बार चेक कर जाए। हाँ, देख ले, कौनो सुराग खोज, देख ले, पता करा, देखा यार बार का मैटर। स्टॉप। तुम लोग आ क्यों नहीं रहे हो? साहब, आपस दुकान स्टॉप। अच्छा, चलो, चलो, खोज करो। साहेब, साहेब। बोला, दया। देखो, एका देखा, इमे खून एस लागो। खून है कि लिपस्टिक? खून है। मकल्ली, इसका खोज करो, ये क्या है? ये सुग्गा यार, साहेब। समझ में ना आया, कौन हथियारी हो सकत है? रुक जाओ, मैं सब जानता हूँ। देखो। अच्छा, मुझको भी समझ में आ गया है क्या है। का हुआ साहेब? बताई? हाँ। यह आदिवासी पत्थर औजार, एका औजार आदिवासी यूज करत है। इस मारे हैं एका का? हमहू के लागत बा। लेकिन साहेब, आदिवासी मारे होते तो उठाए ले जाते ना। हाँ, आदिवासी वो डराते ना अपन साहेब के। आदिवासी जानत हैं, सीआईडी गाड़ी गोली मारते हैं, एक मारा छोड़ के भाग गए। लेकिन साहेब, कैसन भाई? देखात ना निहाई सिक बा। चला तब, ले चल जाए। तब एका कहाँ धरी? ले चला का जांच करवाई जाए ना, बड़े साहेब लगा। दया। हाँ साहेब। तुम पकड़ो इसको। अभी मेन मियाँ खलीफा के पास चलना है, इसको दवा खोज कराना। ठीक? ठीक, ठीक साहेब। चलो। चलो। साहेब, हमरा ना समझ में आवत बा। अभी तुम मुझसे सीनियर नहीं हो, इसीलिए जवाब बंद करो। चलो। ठीक साहेब, ठीक। मकल्ली! हाँ साहेब। रुको, लहास को लेके आओ। ठीक बा साहेब, लेके आवत है। हाँ, तुरंत लेके आओ। चलो। दया, रुको, वो मकल्ली कहाँ पर गया? साहेब, बहुत लेट होइ गई, इतना दूर चलावत गए पैदल, देखात नाहीं है। चलो, चलते हैं। अच्छा, हम चलते हैं, तो आप जाओ, हेर का। ना, हमार देख, हमार गांड फाटा, चलो, साथ में चलो ना, हम जाब ना। दया, कहाँ पर है वो? साहेब, आ देखा। का मकल्ली, का करत रहा? साहेब, कुछ ना करता। यहाँ पर थी, वहाँ पर कैसे, झाड़ी में कहाँ से चला गया? साहेब जानता है, उठावत रहे, उ ढंगलिया चला झाड़ी में। ती का सोच करता? साहेब, कूद गिरा ना, मतलब गिर गया है। हाँ। हमको कुछ और मैटर लागत। का, बताओ? जैसे चलिए खोले लागी, वह कैसे चली? रुक, जब देखत है। मकल्ली, अपना गन पकड़ो तुम। हाँ, तो चलो देखते हैं इसको। साहेब, तुम पकड़ा, हम ना पकड़ा, बाकी हम ना उठाओ, तुम पकड़ा। मैं तुमको वादा किया था कि राशन दे, तब क्यों ना दिए? साहेब, ढेर दिन हो गया, बहुत मन करत रहा, तू हरदम वादा करत था, रसीन देवाब, रसीन देवाब, 3 साल से रसीन देवावत आ तू। जब पैसा होगा तो तभी तो दिवाएंगे। साहेब, हमार मन करत रहा, का करी, पकड़ा, ले चला। चला ठीक बा, अब की दे तू इनकर साथे रहा, अब की फिर ना बात। साहेब ना, हम ना रहबे, गंदे काम हमारे बस ना है साहेब। अरे ओका ना का दे लाठी ले चलक ना का फिर दया छीन रहा जाए देता। जान ला अब तू उठावा। देखा साहेब, आपस मैटर रहा, वो बड़े साहेब तक ना जाए पावे, अपने आपसे में खत्म कर दिए। कोई बात नहीं, बताऊंगा नहीं, पर ऐसा गलती आज के बाद मत करना, मैं तुमको 1 साल बाद राशन दिला दूंगा। ठीक है साहेब, ठीक। चलो उठाओ, दया तुम भी। हम साथ में हैं साहब, उठा ले। साहब, हमार बंदूकी पकड़ा। हाँ। लो पकड़ो, चलो। लाट के लेके आवा। चड्ढी ना पहने का? हाँ, ई का हुआ है चड्ढी पहने? वो मतलब चड्ढिए ना, वो पैंटो भुलाई गया का? हाँ, पैंटो साहब भुलाई गया, कहें कि इमरजेंसी फोन रहा ना। इमरजेंसी फोन रहा, चलो देखते हैं। ये बतावा, बंदूकी आपन लीन आ कि नाहीं? रुक जी, देखी तो। अरे यार, 6 करोड़ पकड़ाई, रुक जी, रुक जी। यार। कहो साहब, तू बंदूक लीन आ का? एक की 6 करोड़ वाला है। हाँ। ई तो माल नोकल है।